यार, अरे नीचे, नीचे, नीचे। अरे भैया, हमार लइया मित्रा, मेरे तो का चबात यार? एक बुढ़ौना मर गा रहा है ना, एक मट्टी दिए गए रहे, तो हमार लाई गुड़ मिला रहा, तो गुड़ खाए डारा है, और लाई बची रहे, तो नमकीन मंगावा, वही चबाए रहे बैठ के। भैया यार, तई के हमको दुइ दाना दे देते यार, बड़ी भूख लाग रही यार भाई, दे दियो यार, दे दियो। नहीं यार, हम ना देबे। दे दियो यार भैया, दुइ दाना दे, दुइ दाना, दुइ दाना। भैया, अच्छा, दुइ दाना की दीजिए। यार, तुम दुइ दाना दियो हमको। ले, अच्छा, हमसे ले लो दुइ दाना। चार। चार होइगा। चार दाना दियो तुम सब यार, कितने हरामी हो यार। तई कहो दे दिया इतना यार। तई कहो दे दिया यार। अरे यार। तई कहो दे दिया। तई कहो दे दिया रे, तई थोड़ा, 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 थोड़ा। अरे यार, हम का खाबे फिर? तई कहो दे दिया यार भैया, तई। दे इधर, रुक जा। दे दे यार, तई के यार, तई कहो दे दिया यार, तई के यार। बहुत बहुत धन्यवाद भाई, तुम जो यार लइया हमका। अबे यार बाबू यार, अरे यार बाबू ने यार, अब तो ये फंस गए, अब तो कुछ कर नहीं सकते। ये कुछ नहीं कर सकते अब। तो रुक जाओ, अब जौन करब हम ही करबे। यार, ये का करत यार? का कर रहे हो तो? हैं? रुक जा यार, हम मूत यही थोड़ा। हे भैया, हमका निकलवा दो यार, यहाँ से बाहर। रुक जाओ, अच्छा फोन करी थे। हाँ, हेलो इंजीनियर साहब, तई पेलिया हियाँ एक लड़का फंस गवा है हमा। हाँ, आवत हो? हाँ, आओ जल्दी, अच्छा। यह कौन गाड़ी है भैया? भैया, गाड़ी वाड़ी ना भैया, का बताई, दिहाड़ी वाड़ी चल नहीं रही, काम वाम लग नहीं रहा, तो इनका हम कहा ऐसन वसूली कराई। इधर खड़ो हो। तो अच्छा बताओ, का बात भाई, का बात भाई? यार, ये लाई मांगत रहे, इनका लाई दीन, उनके हाथ फंस गए, वही निकारे गए। अच्छा, एक जुगाड़ है हमारे पास। इनका कहो, तुम दोनों पैर एक एक बिरवा के ऊपर रखो। दोनों पैर बिरवा के ऊपर नहीं रखो। समझो। यार, तुम कौन कौन की ये इंजीनियर ला हो, लंठाता, लेकिन देखो यार, गाड़ी की हड्डी टूट गई है। यार, हमको उठाओ यार, पाद मार में, मलइयम यार। उठा जा यार भाई, को उठाओ जल्दी। अरे, नीचे, नीचे, नीचे। अरे भैया, मलइया मित्रा, मलइया मित्रा, वही नानी का मलइया मित्रा। उठ, अरे, उठ जल्दी, उठ। ये निकाल उठ जल्दी। का मारे डाल रहे उठ। बच्चे का। ए, उठ, उठ जल्दी। साले। हम या कहत रहे, पहिला तो पेड़ काटे के पड़ी। पेड़ ना कटी, हमारे पप्पा लगाए के गए हैं, पेड़ ना कटी। तो दूसरा उपाय यह है। यार, ये भाई, भैया, कटवा दे यार, पेड़ में का जाता है भाई? भाई, पेड़ हाथ काटे के पड़ी। हाथ काट दे, हाथ काट दे। ए, हाथ काट दे। हाँ, हाथ काट दे। पेड़ तो ना कटी, हमारे बाबा लगा के गए हैं। यार, पेड़ तो हम कहा 4 साल बाद फिर तैयार हो जाए। अगर अगले के हाथ कट जाए तो शौचे उचे में दिक्कत हो जाए, खाए पिए में दिक्कत हो जाए। हाँ। चाहे जौन हो जाए, लेकिन पेड़ ना कटी। पेड़ काट, पेड़, पेड़ काट। हाथ काटो यार। अरे यार, तुम पेड़ सोच लियो पहले, हाथ काटी, पेड़ काटी। हम सोच ली ना, हाथ कटी। तो यार, तुम पेड़ काटो यार। हाथ कटी। यार, तुम पेड़ काटो यार। अरे यार, अच्छा तुम सोचो पहले यार, फिर हम इनका बताओ। अरे यार। यार, तुमहू यार इंजीनियर यार, लड़का के रोवा रहो तुमहू यार। तो तुम कहीं निकालो। लड़का की बात नहीं ना, उपाय की बात है ना, हम सोच रहे हैं ना कैसे निकाला जाए। अच्छा, निकालो फिर। हाँ, एक उपाय और आवा हमका। कौन? मैं लाई। अरे यार। तुमको अच्छा बताई का? हाँ, बताओ। आँखें तुम बंद करो पहले। हम? हाँ। निकलवा दे? हाँ, बिल्कुल। अरे यार, पक्का। निकल जाई यार। चलो, ठीक। आँखें बंद करो। धीरे धीरे लाई नीचे छोड़ो। हैं, तो हमारे लिए खाई जुगाड़ में हमारे? अरे नहीं, लइया खाई जुगाड़ में नहीं भैया, तो उपाय बता रहे हैं ना। उपाय बता रहे हैं, हाथ निकलवा देना तुम्हारा। दूसरा बताओ। तो यानी कि तुम हाथ नहीं निकलवावा चाहते ना? दूसर, दूसर उपाय बताई का? ठीक, बता भैया। आँख बंद करो फिर से। हाँ, बंद है। धीरे धीरे लाई छोड़ो। हाँ। और धीरे धीरे छोड़ो। हाँ, अब आँख बंद करे रहो और दोनों हाथ फैला लो। दोनों हाथ। बहुत सही। और एक कदम पीछे चले जाओ। बहुत सही। फिर धीरे धीरे हाथ आगे जोड़ो। अब आँखी खोल के हमका प्रणाम करो। प्रभु, अरे प्रभु, चला ऐसा प्रभु, प्रभु। अरे प्रभु, हाथ छूट गया प्रभु। साला पहली बार हमने ऐसा अच्छा काम कैसे कर दिया, हमको पता ही नहीं। कोई बात नहीं। हम जाए थे। कहाँ जाओ थे? अरे, जाए।